मेरी पर्स। पेल दी। पेल दी। अरे पकड़, पकड़, पकड़। बाबू। ए, कहाँ है? तुम लोग उधर से जाओ, हम इधर से जा रहे हैं। ठीक है सर। इधर आ, इधर आ, साले, बहुत, बहुत भाग रही है। पकड़ इसके, दाँत तोड़ देंगे हम। सर। पकड़ में आ गया सर। सर, माफ कर दो, माफ कर दो सर जी, ना लाइब भागो तो आप। हाँ, ठीक है। पर्स दीजिए। हाँ, लो सर जी, ले लो। हाँ, जाइए, भागिए यहाँ से। ठीक है सर। खोदे पहाड़ निकला चूहा। क्यों बे हवलदार? मुझे फालतू दौड़ाया, इसमें एक भी रुपया नहीं है। सर जी, पैसा कीमत नहीं, एक एक कीमत यह है, हमार सढ़ुआइन दीन रही थी। इधर दे। ओ चोर, इधर आ, इधर आ। का बात यह है? हाँ, इतना मेहनत किए थे ना? हाँ, हाँ, सर जी। ले, पर्स ले जा। अरे सर जी, बहुत बहुत धन्यवाद सर जी, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, हाँ, जा, जा। हाँ, जा। क्या यार हवलदार, आपके पर्स में एक भी रुपया नहीं रहता है, हमारे पर्स में ऐसे 500-500 का नोट रहता है। बाप मर गए अंधेरे में, बेटवा के नाम पावर है। क्या बोले, क्या बोले? अरे सर, दिखाओ। हाँ, दिखा रहे हैं, आप सबके भरोसा नहीं है ना, रुकिए, दिखा रहे हैं। मेरी पर्स। पेल दी। पेल दी। अरे पकड़, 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 पकड़। तू समझा? बताओ भला भाई, हगऊ ना देते। दादा, हम तो जाने माल आटा। और देखा, लौंडा है ये गाँव का। अरे यार, हम तो सोचे हमार मलवा है, दादा हगत रहेन यार। हे प्रभु। अरे यार, पता ना हमार मलवा कहाँ कहाँ बा। वाह, वाह, हमार मलवा यार, चली तो मिली यार। बाबू! ए बाबू! हटाओ मुँह। का भा? कल बुलाए रहे मिले, काहे आया नहीं? यहाँ आया ही ही करे, बाबू करे आया। अरे का बताई बाबू, कल ना पापा के लिया ग रहन गोविंदवा, साला जाके स्कूटी लड़ा दीस। का तू करेगा? अरे हम ना करे, उनका लिया ग रहे अस्पताल में, जान के भर्ती रहेन है। अच्छा, बाबू के ज्यादा मया है, हमार मया ना है ना का? अरे नाही बाबू, तोहका मया ज्यादा। अरे चला हटा, जान दे तोका जितना मया था तू हमका। अरे तू हमार जान हऊ, तोरे बिना हम ना जी पाउब, जानती है। जान नाही परान ही तो है, हम कुछ ना भाई, ज्यादा मया तोरे बाबू में है, जा। अरे नाही तोका मया है बाबू, यार तू का गुस्सा जाता है? अरे हटा, बाबू ना वही तो है हमार। काहे मिले नहीं आया? ये फंस गया सी। अरे अब रोज मिले आओ, तू का दिक्कत लेत क्या? हाँ, रोज तू आवत, अब बोला कल का टाइम दे रहे, मिलेगा, तू आया नहीं। अच्छा, तू दू जने मिलन करत हा, रुका पुलिस का फोन लगावत है। अच्छा, हेलो। विपिन जी, आप अपनी आँख से देखे? हाँ, अभी हम अपनी आँख से देखे थे। अच्छा, ये बताइए, कहाँ पे है वो? वो देखिए। हाँ, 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 हाँ। हे, लौंडे को पकड़ना है, लौंडे को। औरत को छोड़ देना है। अरे, फंस गया सी। छोड़िए। ले आइए, ले आइए साले को। छोड़ दे, छोड़ दे, साहब। चल साले, यहाँ पे क्या कर रहा था, हाँ? सर जी, कुछ नहीं कर रहे। ले चलो इसे जेल में, बता रहे हैं क्या कर रहा था, क्या नहीं। गया। चल, चल साले। अरे यार हवलदार। Yes sir. यार कोई दिखाई नहीं दे रहा है यार, लगता है यार सुबह से अभी बोनी नहीं हुआ ना होगा। नहीं होगा सर। ये सर जी। हाँ यार, आ रहे, आ रहे हैं, आ रहे हैं। हम लेट गया था। अरे साले के बिल, ऐसे चला देंगे ना तो निपट जाओगे। खड़े हो इधर, आइए इधर, इधर। रुका ना, हाँ, हाँ, रुका ना तुम, हम इधर हैं। बस साहब, आवत, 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 आवा, आवा, आवा। रुक, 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 रुक। हट जा, भोसड़ी का। दिमाग खराब है तुम्हारा। ए, बेकार साइज नहीं होता, हवलदारी का काम करने आए हैं साले। दिमाग खराब हो गया है। ये इन दोनों के काम धंधा नहीं करना है। देखो, वर्दी के अंदर मारने लगे। दिमाग नहीं है पैसे की। अब की आगे जाए। हाँ, देखो, कोई आएगा तो बताना। गाड़ी आती है। हाँ, हाँ, आप जाके साइड पकड़ना, साले नहीं मारेंगे। यस। पकड़ो, पकड़ो, पकड़ो साले। नहीं आवता, हाँ, तू आवा। हाँ, हम आ रहे हैं। ओए, रुक रे, रुक। भाई, रुक, रुक। चिन्हत ना, ना का दरोगा? हीरा बाजी, ना हेलमेट, ना, पहले चालान आप तुम्हारा बराबर कटेगा। पकड़ा, चलिए। ऐसे। नहीं, आप आदमी है, छोड़ो, छोड़ो इसे, जाने दो। देखो, कोई और आ गया तो बताना। हाँ, हाँ, हाँ। ए, लाइन में, लाइन में आओ, आओ भाई। साइड में लगा गाड़ी। हीरो बन रहे हैं, हीरो, हैं? हाँ, हेलमेट पहने हो, जूता पहने हैं सर। गाड़ी का कागज दिखाओ। चाबी दो सर, इसमें डिग्गी में है। हाँ, चाबी दो, चाबी। ओके, दिखा देंगे। सर, ये लगेगी छोटी वाली। दिखाइए, हमारे पास टाइम नहीं है, ठीक है? लो सर, देख लीजिए। गाड़ी कागज ठीक है, ये प्रदूषण कागज, डीएल, हाँ, सब सही तो है। पकड़िए, रुकिए 2 मिनट। जाओ सर। अरे रुकिए, मैं जाने को बोल रहा हूँ। एक धक्का मारूंगा अभी। कहो हवलदार। यस सर। मेरे पास तो सब है, लेकिन फंसाई है। देखा, कौनो सबूत वही देखा। रुका रहा, रुका रहा, रुका रहा। दिमाग लगावत है। सारा तो चीज है। अरे साला। क्या हुआ सर? गैर मोजा के तू गाड़ी चला रहा है, हैं? जूता बगैर मोजा के पहने है, हैं? चलो, उससे क्या मतलब, जूता तो पहना हूँ। जूता पहना हूँ। आज जो मोजा नहीं पहना, मैं उसको फांसी पे लटकवा दे रहा हूँ। और तू ससुरा मोजा नहीं पहना है। चल, गाड़ी खड़ी कर। ये भगवान, ए, क्या हवलदार, जुल्म है। ए, हवलदार। Yes sir. गाड़ी को थाने में भेजो। यस सर, सीज कर दे रहे हैं। ए, उतरे। चाबी दो। पहले उतर। चलिए, उतरिए। दो। खत्म। इधर आओ, यहाँ आओ। ये बताओ, इतना अच्छे हो, चिकना भी हो, बस एक कमी कर दिए तुम, मोजा नहीं पहने हो। सर जी, क्या करे, धोए नहीं थे, कुकुर लेके चला गया। ये बताओ। हाँ सर जी। कुछ मनी उनी लिए हो? सर, 100-200 लिए हैं तेल भराने के लिए। ये बात छोड़ो। हाँ। हम है ना, चिंता मत लो। हाँ। तो सर को जाओ, कुछ दे दो, बात हो तो यहीं रह जाए। सर, 150 मान जाएंगे? नहीं यार, इतना कम नहीं मानेंगे। वही। कम से कम 1000 रुपया दो। तो इतना है ही नहीं, कहाँ से दूँ? आओ, आओ, सर से बात करते हैं। हवलदार! Sir, sir. तुमको कहा ना, इसको थाने में पहुंचाओ गाड़ी। या सर, नहीं, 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 सर, सर जी, ले जो ना, ले ले, दे दे गाड़ी हमारे। अरे जाने दो यार, अपना आदमी है, जाओ। हाँ, हाँ, सर। हाँ, जाइए, जाइए। मगर मोजा पहन ले आए अब। सर जी, चाबी। चलिए दूसर गाड़ी। हाँ, ले चाबी, चाबी ले। चलिए दूसर गाड़ी देखिए। मोजा पहने अब, हैं? मैं सबका गिरे। वाह, देखा सर जी, टटाच चलावत है ना आगे। आवे दे, आवे दे, आवा। आवे दे। हाँ, हाँ, उधर रहो। आवा कालू नाग, आवा। उधर रहो, उधर रहो, उधर रहो। हाँ, बेटा, रुक। रुक, रुक, रुक। गोलू, रुक। हाँ, बेटा, गोल मटोल, गोलू। हाँ, साला, साला। सर जी, चाबी काहे निकालता है? माँ चालान काट दे। चालान काट दे? आपका 5000 का चालान कटेगा, आप हेलमेट नहीं पहने हो। तुरंत कटेगा, तुरंत। हाँ। 5000 ना सर जी, 10,000 काट दा, हमका पैसा कौनो दिक्कत ना बाटे। पैसा के घमंड, यूपी पुलिस से दबंग गई, हैं? पुलिस उलिस से ना डराई सर जी, हमार चालान काट, हम जाई। पुलिस से नहीं डरते, ये 10 लाख रुपया दे के नौकरी लिया हूँ, अब पुलिस से नहीं डरते, हैं? सर जी, अपन पावर दिखाओ, सर, सर, खाली सर। ए, रुका, रुका। बाबू, आपका चश्मा बहुत वीआईपी लग रहा है, कितने का है ये? सर जी, ज्यादा ना है, 1800 का है। 1800 का? हाँ सर जी। 1800 का चश्मा ले सकते हो और 1500 का हेलमेट नहीं ले सकते हो? हाँ? उधर, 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 उधर। सर जी, गड़िया पता ना के के, हम ना जानी थे। के के? भाग, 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 भाग। साला। हाँ। ए, उधर, उधर, कहाँ गाड़ी है? हम पाए कहाँ? कहाँ? ए, हट, हट, गाड़ी हमारे। उधर, उधर के मारा है, पड़ाक, पड़ाक, भाई। अरे, मारा। नीचे, भाई। मुकेश, इनका चला मार। मिल के मारा जाए। हट, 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 हट। कहाँ है? गाड़ी हमारी, गाड़ी हमारी।